अंशिका के पापा। का हो अंशिका के मम्मी, काहे इतना तई मोहना लटकाए रहत रे? हमका साड़ी चाहे, देखा, और आन पड़ोस के देखा, सब जने हरियर हरियर साड़ी पहने हैं, हमरे पास नीले ही साड़ी बा। अरे तो साड़िया ही लेबे ना, हमार जिगरा त न लेबे, के सतना तई एकदम मन गिराए है, मालूम देता तई पौबे नहीं करते साड़ी। चला देवाई दे। अरे तब मुँहे से निकारू, अब चली लागे तोहे देवाई दे साड़ी। इही लागे देवाई दे, सही रहे अंशिका के पापा। जो पहले बाबू से पैसे मांग लियो। निकल कर पागल है क्या? ऐसी कहते हैं, मुझसे मांग ले जा, बाबू से पैसा मांग के। बाबू पैसा ना देते हैं। जब मांगबे तब तो देही रे करे, ई बताओ, तोका समझ में आवे चले जाए, जब हम कमाई धमाई त नाय, अबे बबुए कमाई त हमहू बड़ा है। तब का करे बियाहवा कैली है? अरे तो बियाहवा कैले तब तू हमार टुकुर टुकुर जुबान चलाउबू? काहे ना चलाई? आउ तो बड़ी सीधी साधी बन के अंशिका के पापा, हमें साड़ी दवाई दे। तू देखा अब है तो हमरे कपारे चढ़ जाती हो। तो तू सीधा साधा बोल रहा, जब तू कपारे चढ़बा त हम ना चढ़ी। अरे तो हम धोवे लगा। जब बाबू पैसा मांगे खोज तो का करे तोहरे लगे आई, हम ना जाए लेके ले ले। हाँ चल जो नैहरे से मंगाई फोन करके। काहे के? नैहरे से मंगाई ले। बनाई खिया तोहरे घरे, मंगाई नैहरे से पैसा। हाँ, तब तो कहा थे कि हमार बाप महतारी बड़ा बड़कवा है, हमार भैया बड़कवा है। जब देखिए ना, तब तो कहा था, हम इतना पैसा, हमरे घर में इतना पैसा बा, कहाँ गए कुल पैसा बा? चुप रहो, हाके है तो पैसवा तोहे रोज साड़िया नई नई देवाई बिन रखे है। काट दे आया है, जो माई बाप साड़ी दे रहे, वही लग पहिने थे अबे। तोका समझ में आवे चाहे, उसे पहिन काम चलावा रानी। काहे काम बिहान हो चलाई? जाए, का लड़का पड़ जाए, तो न चाहे भविष्य में कुछ बनवा बिगड़बो नहीं। देख का फटाई हुआ, देखा या फटी हुई, जो देखो या, या। एकदम से फाड़ दे। का करे, एकदम ही फाड़ दी। अबे तू इतना फटाई देखा था ना, आ जब पहले जमाना में हमार माई होई ना, ऐसे एकदम फटी फटी। शांत रह। एक्कै सड़िया निकारे सुबेरवा, उहे फिर गाड़ के पहिने आई। तोरे माई कहाँ सुनी? तब के जमाने में पैसा ना, रात के जमाने में रखे है, काहे पैसा ना दे? पूछाई अपने माई से। का करे तोरे माई से, का करे पूछा? तो हमें चूसबो? हाँ, चूसे, बिना साड़ी ले जा। हाँ, ले खाई ले जो बैठी यही। कहा थे पैसा दे दे रहा। खाई ले जो, मैं बैठा आई, खाई ले जो। कोनो मगरमच्छ है का? तो जानवर ही है। अहीं पिटी पिटी बोलाई। पड़ोसन के लगाई दीन और पड़ोसन के अपने भतारन से चार चार कपार नाई बजती, इतना तू बाजत हऊ। तो पड़ोसन के साड़ी मिल जात है, हमें ना मिलत। चले जा, नहीं जूता निकाल के मारा, कहिए जूता बहाई, मूड मत खराब करे हमार। पैसा दे दीजिए। बोलबे तई? मैं देख दारू का पैसा दे दिया, अपने मम्मी के बताई दे भाई। हमरे पैसा ना मेरे। कहाँ बियाह कइ लिहे है, जानत रहा मेहरारू का पैसा लागे ना। बियाह कर ले जो हमरे माई बाबू से पूछा, माई करे तोर के बियाह करे, तोर थोबड़ा देखे ले रहबे नहीं किया। हम सरवा पहले देखे खुदे नहीं क्या करी से जो चढ़काई रहना दिगड़ तू। वो तो अपने माई बाबू की इज्जत बने चढ़ के, नहीं ठेंग बियाह करी तो सी हम। बनाओ, बनाओ, पहले पैसा दे। कहा था यहाँ सिखाओ मम्मी चली जाइए इसे। कहा था पैसे ही नहीं पूरा जान पड़ोस हाँ कि ना कि तोहर बेइज्जती कराओ ना दिगाऊ। का बेइज्जती कराओगे रे? तोरा कौन इज्जतिया गया तो बेइज्जती कराओगे? तो से ज्यादा इज्जत बा पियक्कड़वा। वहाँ देखा था ये फरसवा ना, ऐसे मारा तोहर मुँह में फाड़ जाए। चंडाल, चल। आँखी सामने में आए जिन दोबारा। नदी गाड़ू पैसा दे के भाग के कैसे भगवा तू? अब खराब करे है। का है रे? का है रे? तो कुछ ज्यादा होत है। अब भाई कहा था नदी गाड़ू पैसा दे दिए। करे तई हमार कॉलर पकड़त है, तोरे लाज नाई बाटे? ना। अबे सब ज्यादा तो हमार उड़से पहले, अरे, कॉलर पकड़बो तई। कहाँ पे पियक्कड़वा हट जाए? करे? अरे पियक्कड़वा छोड़ दे। कितना मार मारब ना, बोटी के दफना दे, फिर कतौ पतंग, पतंग चली चुका। नदिया गड़ा हमें मरबे। करे तोर हिम्मत होता भाई, हमें मारे दिया। करे तो जोर हो गई, पकड़ दे। अच्छा, मर दे, मरबो तो। नया फैशन खोले हैं। एहरे देखी देखत कुल मिली के मनई बन जाता। नदी गाड़ 10 साल से खियावत है जवन हो गई, इनकर हरत हम लाते से मारत है हमें। मर बे रे, आज बात हाथ उठाओ गई? नहीं। उठाओ गई? नहीं। एक काम कर, निकर, निकर हमरे घर जो अपन लुगरी सुगरी ले निकर, जो घरे में से निकर। इला के भाग नहीं रे। हमरे घर में तक जगह नहीं, तुरंत जो, ले जाओ तुरंत। हरामजादी कतौ के सिंगरे चढ़ गई हैं कपारे, बोला ना, बोला ना, कपारे चढ़ जात हैं। चले जाए घर में से निकर हमरे। नदिया गाड़ा जात है, ए, पर ई ना जानते के कर बहिन है। अरे तू केहू के बहिन हो, तू तोहार हाथ जोड़ते ते हमें छोड़ चली जाते। पुलिस के बहिन है, जात है ना, अब्बे देख ना घर से तू उठवाई गया, ना तोरे पर केस भत, हमार नाम अंशिका के मम्मी ना। कहते चल अब्बे हम तोका तलाक दे देई रे। तोरे जैसे मेहरारू हमें ना चाहिए, बोलबो तो हमार जूता निकाल फिर छूना। तो हम जानते हैं कि घर पे ससुर पटाए है। जात है, तोरे पर ना केस करवात, हमार नाम अंशिका के मम्मी। अरे जो, जो, जौन करे के कर ले। तोरे माई के सबके जेल में बंद कर। अरे जो कह रे। नदी गड़े, यो कहा थे मैं लाते लाते मारे रहा। अरे जो, जवन कहे को कहे तई। अच्छा, खरीद के साड़ी दवाई दे। साड़ी ले लो, साड़ी। साड़ी ले। ये कौन सा में जूता से मारे? कहा था अंशिका की मम्मी, इहू जूता बस मारा। ले, ले, ले रे, अरे। ले। यहाँ, यहाँ। बाय बाय। ते कई साल हमरा संगे रहे? 5 साल रहे ना? 5 साल रहे, कैसे रहे? हम बतावत है, रुकी रे। हम बतावत। नहीं, नहीं, हम बतावत। नहीं, हम बतावत। हम बतावत है रे। हाँ, वो छोड़ दो, हम बतावत है रे। ये घड़ा, ले, ले, घड़ा, ले, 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 घड़ा। मेहरारू है। जवन माई रोगिन के रखे है तूने, पन्हई जहिया पाइबे ना, हुई लागे ऐसे तोह दुनिया से मार दे, फट से खून फेंक देंगे। अच्छा, सही सही बताए, तो जितनी बतिये बोलत है, कुल सही बोलत है? हाँ, सही मिला के रखे है। लगभग तोहरे नंबर में तो 30-35 ठे बा। तो क्या करते हैं ये? हम खाना बनाए खिया के नदी गड़ू तुम्हें सबके। तो चल निकल ले अब। काहे निकली? अब जब हमरे इतना बटबे कि तोर रहे की कौन काम बा? चल निकल जो। काहे बियाह करे रहे, हाँ? जो नहीं रहे तो माई बाप से समझौता करब हम। माई बाप के नाहीं रखे के बा, हमई रखे के बा। नाहीं चलते महता जाथे नाहीं रे, जो ना। तो जाबे करना दिगाड़ू तोहरे कहे से का? जो, ये जूता देखाव, कदे भी जूता से मार रहा ना दिगाड़ा। जो, जो, जौन करे को उखाड़े को उखाड़ ले, देखी सार लोगे आवत हैं, हमार का करत हैं। सारेन, बहिनी के बिटियन कपारे चढ़ाए हैं। नहीं, हमरा से घरे के बहिन बिटिया ऐसन कह दे, काट के पोआर दे। पता ही लागे कहाँ गई। लड़की हैं, मेहरारू। हम पहिले ही कहत रहे, "माई, हम बियाह ना करब, बियाह ना करब।" कहाँ बेटवा, बहुत नीक लड़की बा, बियाह कइ ले। इहे है बियाह करे नतीजा। आज ना बियाह करे होइत, का करे मेहरारू खाते मार खाइत, का करे भोगित। मारा मार जिंदगी झंड होई है।